वाह रे बाबूलाल, कमन करम करत हवा? का हो गया? सार का होई, का होई का? काहे बिल रहा, तुम ना बोलो, तुम ना बोलो, ऐसे दबाए तो मत। ए भैया, ई का? तू सार, तू का हुआ? ई का हुआ? बहिन। का भे काकी? कहित है आजकल अतना महंगाई है, कतना मनई कमाए, कतना खाए। महंगाई तो हइये है काकी, सब्जी उब्जी तो आग लाग है। आग लाग है। गेहूं चाउर अतना सस्ता रहा, वहू महंगा सब महंगाई बा। काकी, का बतुआत हो दादा? बहिनी, कहित है महंगाई अतना है, मनई का करे? दादा, हियाँ का करे बैठी हो, इतना मच्छर काटत हैं। तब लाइटियो तो ना है घर में, गर्मी लागत है, पंखा नाहीं चलत है। पसीना से भीजी है। हमहू सोचत रहन कि बगिया में चली जाई, लेकिन उहूँ मच्छर बहुत लागत हैं। तो तोहरे दोनों जनी बैठी रही, तो हम कहेन देखी का करत हो। यहै बतुआवा जात रहा, तोहरे कौन टेंशन है? तोहरा तो मर्द कमोइया, तोहर देवर कमोइया, तीन परानी हो तोहरे। अरे काहे ना टेंशन है काकी, मने ई बताई दियो हम्मे, हमार आदमी कहाँ कमात है? कमाते नहीं है, कमात तो कुछ है। नाहीं कमात है, 100-200 कमात है तो ओकरे मतलब का है आजकल? वही हमार देवर ना हुआ तो खाए के ना आटत हमरहू, लेकिन हमार देवर इतना मेहनत करत है, कमात है तो खाइत है। तब बहिनी कहो न, इतना महंगाई है। काहे तोहरे काका नाहीं कमात है? कमात है, लेकिन का कही, ऐसे काम धंधा चलते ही नहीं है, कुल बड़ी परेशानी है। तब। तब का बतावे, परेशानियाँ तो होबे करी, पैसा कौड़ी नाहीं मिलत है तब। जौने हिसाब से तोहरे महंगाई कवन है, चिंता बाटे, भैया दुबई हैं। दुबई खाली कहइ भरे क है। कहे भरे क है? हाँ, कि दुबई कमात हैं, पैसा वैसा नाहीं देत होत हैं बहिनी। हे बहिनी, दुबई के तो डॉलर आवत हुई, ज्यादा रुपया बनत है। हाँ, हरियन। डॉलर तो बनत है, निकल दिहे तब ना जान पाई कि इतना पैसा दिहिन ही, देते ना है तब का जाने। ना बिना दिहे तत पहिरे ही। अरे, ऐसा पितरिया। तब बहिनी कमात है तो पैसवा कहाँ जात है, कहा तू देते नहीं है? कहत है कि अबही सरदरवा पैसवे नहीं देते, उ दिया इकट्ठा तब लगाई। तब का इकट्ठा मिलत है, 30-40 हजार रुपया। अब वो इकट्ठा खाली नाव होइ गए है कि दिहे और दिहे कि देबे न करे, मिल जाए हाथ में तब जाना। हाँ। चलो ठीक है काकी, हम जाइत है, ऐसे चली आन देखेन तो। ठीक है, जाओ बहिनी। हाँ, हम तो ना बैठ पाई दादा, बड़ा मच्छर काटत हिन। घर में अतना गर्मी लागत। हमार मर्दा पैसवे नहीं देते कमाई, सबके कमैया धरत नहीं। तब मर्दा कमाए, देवरवा कमाए, कमाए कुल दियत है। कुल पैसा बटो बटो धरत है, इतना खाली झूठे बतकही छाँट के गई हैं। खाली बतिये से पता चल जात है कौन इंसान। हर घड़ी सजी धजी रहत है, मर्दन के कोनो गिनती नहीं रहत है। और कहत ही अस नहीं बस। चलो ठीक है काकी, चला जाए, बहुत गर्मी। चलो लइटिया आइ गई, चलो बैठा जाए पंखा क हवा में। कहाँ गई रहो? ए! अब तोहरे मारा कहूँ जाबो ना करी। हमरे मारा कहूँ ना जा? हाँ। तो खाना पानी देबो, आधा घंटा होइ गया है, कहाँ गायब रही? कहूँ जाई, तुमसे कौन मतलब है? ये कौन जबरदस्ती हुए? कौन जबरदस्ती हुए? हाँ। तुमका कवन कमवे रहत है, खाना निकाल के नहीं खाए पावत हो? काम के कहे और खाना निकाल के अपने खाए। कवन लड़िया नाध के आवत हो तू, तनी हम्मे बताई दियो, का कह के आयो है? ई गलवा चलाइब ना हुए, जब बहरवा से कमाए के लाओ तब पता चलत है, ठीक है? वह 200 रुपया ले अइबो, बस वही में उभे रहबो। चलो हम खाना बनाए खवाई थे तुमका, तू जाओ 200 रुपया कमाए के लाओ तब पता चले कौन में कमावा जात है। हम ना जाब कमाए, हमार देवर कमात है, हम काहे जाई कमाए? हाँ, वो तोहरे नजर में ठीक है भाई। ठीक तो है ये। अब वो मौके पे खाना मांग ले तो जाबो ओका निकार के और बिना हक के खाना खवैबो। हमें देख होत है तब तोहरे जल जात बताओ, ओकर कितना कमात हो तू? कमात हो? कमात हो, बताओ, तू कहियो कहियो लाग जात है तो 1000-1200 कमा लीत है। काज नहीं कहिया दादा, तू कमाने हो, आज तक 1000 रुपया तोहरे जेबे हम तो देखबे नहीं करन ना है। देखबो। हाँ। पानी वानी आवत है, तार वार गिरत है तो कमाई लीत है ज्यादा रुपया, ठीक है? तब जमा करत होबो, बतावत नहीं होबो। दूसर मेहरारू राखेन ओका दियत है। कवन लेबो? पता, कोनो भरोसा ना है तोहार, खाना खाई लिया करो, हम्मे ना अगोरा करो, मूड ना खराब करो, जाओ खाना निकालो। हाँ, हम ना निकाल के लेके आई। परे लागी मुकदरा, तब समझ में आई तोहरे। कब आए भैया? अरे, होइ गया आधा घंटा है। अच्छा, अच्छा। अरे, वह पंडित वाले गउँवा पे यहाँ दुइ ठो तार गिरा रहा, तो सबे हमसे कहत रहे कि भैया के अपने भेज दे, जोड़ दे। तो नंबर तो लिहा है पंडित हो हमार, फोन नाहीं किहिन। पंडित हियाँ से, प्रधान हियाँ से होइ गवा है झगड़ा। अच्छा। ठीक है, तो वह प्रधान कहत हैं कि मने हमार आदमी हुए, कारीगर हमार हुए, तो हम नाहीं बुलावे देबे। तो हमसे कहिन कि हम फोनवा ना करबे, मने नंबरवा उन्हीं के लगा है, तब वह सब प्रॉब्लम है भाई, विवाद ठना है। तो चला जाए, जोड़ आए, अपने पैसा से मतलब है, दुनियादारी के झगड़ा से मतलब है। अरे ठीक है, जोड़ दिया। हाँ, भाभी, ओ भाभी। कहाँ रहे हो भैया, दिन भर घूमा करत हौ? कहूँ नाही, गएन हा तनी भर। इतना घामे में ना जावा करो दादा, करिया हो जाबो कि नाही? अरे नाही, ऐसा कौनो बात ना है, गएन हा थोड़े एक ठो जमीनी मामला रहा। सोची था कि 1 बीघा खरीद ली। तो खरीद लो, पैसा रखे हो? पैसवा मने पैसवा ना है हमरे, वैसे हम खरीदे तैयार। हो, एनहू से लिहो। किस? अरे, रही तो बड़की नेताइन ना बनो। वाह लियो, अपने काम से काम रखो। अरे, परेशान ना हो, तब लाओ खाना खाई तो। हाँ, खानवा तो भुलाई गए रहन भैया, जाई पानी ले, हाथ गोड़ धोई लियो, हाँ। तब खाना खाओ, ठीक है? इन्हें तो दियबे करबो, आधा घंटा पहले तुसे खाना मांगेन है, हम नहीं बिलकाई थे। चिल्लावा ना करें। तब आधा घंटा पहले मांगिन, दे दे चाहत रहा खनवा। बहुत कुछ कई के ना आवत है, ठीक है, कौनो काम ना धंधा करें, खाली खाही के रहत है इन्हें बस। हर जोत के आई। चलो तू घर में खाना खाओ और हम देत हूँ पानी वानी। यहाँ बैठा रहबो तो ये चिल्लावे करिहैं, तुका खाहू न दीहैं। काहे भड़क जात हो भैया इनके ऊपर? जाओ भैया जाओ खाओ, हम कम कमाई थे ना। अरे ऐसन कौनो बात ना है, ठीक है, देखो दे दिया करो खाना पानी, तुहूँ झूठ है। तुहूँ उनके ओर से बतुआवा करत हो हमेशा। उनके ओर से बतुआओ, हमरे ओर से ना बतुआओ, जाओ। अच्छा, इन्हों खनवा दे दो, और का? चलो, तू खाओ पहले अंदरवा, तब मैं लाके नहीं दे दी थे। चलो, आओ। चलो, और का? भेजवा दी थे ये खनवा भैया। अरे हाँ, कुकुर तो होबे करी, जाओ भेजवाई दियो। बैठा ना। भैया। का भौजाई? जात रहन तहरे घरा, तब तू यहीं मिल गयो। का भा बताओ? ओ कामे से आयन न है। कौन काम है बताओ? काम ये रहा ये कि जाए क दवाई कहीं है। तो देखो मोटरसाइकिल तो है ना भौजाई, भैया हमरे लेके गए। अरे भैया मोटरसाइकिल का ना काम है। तब कौन काम? अरे 2000 रुपया दे देते हो। 2000 रुपया? हाँ। रुपया उपया कहाँ है भौजाई हमरे लगे? ए भैया, घर खर्चा पूरा तुही थामे हौ, और बताओ तो हमरे लगे पैसा भी नाई है। अरे तो भाई, घर खर्चवा तो थामे के परबे करी ना, तोहरो मर्द तो दुबई कमात है। हाँ भैया, दुबई तो मर्द हमार कमात, लेकिन पैसा ऐसा नाई मिलत है शायद। काहे नाई मिलत? ना सरदरवा दियत है ना, यही से नाई दे पाइन, घरहूँ लगाए नाई पाइन पैसा। अच्छा। हाँ। तब? तब का, वही से आयन है तहरे लगा कि मिल जाई, और दे दे भैया, तहर पैसा हम वापिस कइ देबे। अरे अब वो तो है ही है कि भाई मर्द तोहार कमात है तो पैसा तो वापिस दे देबो। काहे के मतलब ये है कि कहूँ भौजाई हमरे जान जइहैं तो बोलिहैं बहुत हम्मे। ए भैया, हम ही तुही हाँ नठैया और के है? अब तू ना बताओ तो ना जान पइहैं। ना, लेकिन बतावे के परी भाई, मजबूरी है, बतावे के परी। अच्छा, घर के चलो ठीक है, कौनो बात नहीं, तू बताई दिहो, निकल तहर पैसा हमको खाए ना लेबे, दे देबे। चलो ठीक है, और का कौनो बात ना है। 2000 तो चाही? हाँ, 2000 चाही। लियो, लेकिन टाइम से वापस कर दियो भौजाई, हाँ? जैसे पैसा देहे भैया, जैसे वापस कर दियो। ठीक है भैया, मेरा कमाब तू दे दियो, तोहर काम लागी तुहूँ दे देबे हम। ठीक है, ठीक है, और का? ठीक है, तब जाइत हन। हाँ, ठीक है। और कहाँ जाती हो गउँवा में आप? गउँवा में ना, तनी खेतवा में जाबे हम। अच्छा, ठीक है, जाओ, चले जाओ। खदेरू भैया। का काकी? भैया, हमार तनी लाइट जोर देते, हिल गए तरवा। कहाँ से? खंभो से खराब है? हाँ, खंभो से भैया। जोर तो देबे काकी, लेकिन रुपया 300 लागी। गाँव वाले जौन है कम रुपया दिए थे, ही पाए गाँव वालन के काम हम करित नाई। भैया, गाँव में रह के 300 रुपया लेबा? तब गाँव में रह के फ्री में कइ दी काकी? ये का बताओ, मैं हमार रोजी रोटी उहे हुए भाई। अतना 300-300 रुपया सबसे लियत होबा तो बहुत रुपया कमाई लेत होबा। अब रुपया कमाई काहे के नाई है? अब बतावा चली कि कितना कमाई लिहन। देखो पलास लिहा हन, फोन आवा रहा, जात रहन घिसियावन डिहवा जोरे। हाँ। और तोहर मेहररुआ तो कहत है कि कमात ही नाई है पैसा भाई। अरे अब काहे मतलब उन्हें देखाइत नाई है कि हम कितना कमाइत है, कितना नाई कमाइत है। कौन फायदा है मेहरारू के यहाँ ज्यादा देखावे के यहाँ? और तोहर भैया तो कमात है पैसा भैया। अरे हाँ, कमात है, वो कमात है, नीक रुपया कमात है। लेकिन तोहे हर घड़ी बेइज्जत किहे रहत है, जहाँ देखो जहाँ। के? तोहर मेहररुआ कहत कमाते ही नहीं है हमार मर्दा पैसा। बा, ऐसा ना हो सकत है काकी, तुहूँ आग लगावत हो, क्या कहत रहा? अपने मेहररुआ से पूछो जाए क्या? मेहररुआ से का पूछी? तब का, तोरे भैया के बड़गई करत रही कि हमार देवरवा कमात है और हर एक सर सामान लेके आवत है। अरे तो अब जैसे कहे के मतलब साग सब्जी घर का हेन टेन नहीं देखत है, हम कुछ नहीं लाइत है। एके मतलब तू जोरा गिना नाहीं जात हौ। नाही, जोरा गिना काहे ना जाइत है, जोरा गिना जाइत है। तोहरे बारे में तो कुछ कहते नहीं रहे, हमेशा बेइज्जतिये करत ही तहार जब देखो जब। ई बताओ भैया, हम्मे जिंदगिया तोहसे कटे के है कि तोरे भाईवा से कटे के है? अरे अब उ कहे के मतलब मेहरारू हुए, जवन दिमाग में आवत है, जवन बक दिया थी, उनके मुँहे काव लागे जाई झूठ है। का कही भैया, हमें हमरो असल में यहाँ का है ना कि जैसे हम ओका मुहाइत है, वैसे उहो मुहात ही हमरे। कुछो नाई मुहात है, उनके चेहरवा से तो नाई लागत है कि तुहे मुहात ही। अरे हमें नाई दादा मुहाए के, हम उनके मुहाए के बात करीत है। हाँ, तो तू मुहइबो ऐसे, तू घूर बना बैठा रहबो, 10 गरियो दी तो सुनबो। जोड़वाए के लइटिया कि नाई? हाँ भैया, 100 रुपया दे देबे, चलो खंभा 100 रुपया में हम ना जोड़ पाए, 300 से 1 रुपया कम ना लियो। भैया, गाँव गड़ी में रह के कुछ कम कइ दे बच्चा। चलो 250 दे दियो, चलो घरे हम आइत है, चलो। भैया, 100 रुपया देबे? 100 में ना होइ पाई काम, काव जाई, काव ना जाई। अच्छा, चलो जोड़ देता। हाँ, चलो आइत है। पता नहीं कहाँ दिन भर घूमा करत हैं। घूमित ना है यार। हाँ। वो जौन पता नहीं रहा कि प्लाटिंग या करवान है, हाँ, हाँ। उमन में कि एक प्लाट बिका, या देखो पैसा। इतना रुपया कहाँ रहा? एक प्लाट निकाल दिया उमन में की। हाँ। अच्छा, मैं से हम खर्चो कर सकी थे? अरे भाई, कुल तोहार है, कुल खर्चा करो, कौन दिक्कत है? चाहे जौन चीज, कपड़ा पड़ा ले सकी थे ना? अरे भाई, पैसवा कुल तोहरे हो, चाहे कपड़ा लियो, चाहे लत्ता लियो, चाहे जर जेवर बनवाओ, हम रोके जाब तो तू कहो। आज तक कब रोक्या? इस तो तू का मुहाइत है। तो हम ना तू का मुहाइत है। हाँ, मुहाइत है। तब? तब तो लाई दिया तो। हाँ। तनी कही तो शादी वादी नहीं करे का है। अरे भाई, तू काहे परेशान हो? हम शादी काहे करे? तू परेशान ना हो। ये कहत रही कि कहूँ लड़की उड़की देखे ना है, हाँ। तो हम कहन कि ना ही, वो शादी भी ना करे। अरे, तू काहे परेशान? तू तनी भर बियाना हमको तो। अब बियाना हइये ना, ये ओढ़निया हो कि हाँ, हो को, हो को। हाँ, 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 हाँ। खदेरू भैया। कहाँ है खदेरू भैया? वो ना आए हैं। का हो गया काकी? भैया, लाइट जरवाए रहे ना, 100 रुपया ले, तरवा तुरंते बिल गवा, काजल कुल में जोरे रही। ई बताओ हमें काकी, हाँ। तू घर में हली रहता, तू का गोहराए का उठवा के दरवाजा उरवाजा तब भले चाहत रहा ना। भैया, तो का करी, पंखा नहीं चलता, पर से इतना गर्मी मारी था, तार का भी कुल में जोरे रही, ना चलत है लाइट। कई रुपया देहु रहा? 100 रुपया दिहे रहा। कई रुपया में मांगी ना? 300 कहत रहा। 300 रुपया मांगी ना, तो 100 रुपया दिहु, 100 वाला जोड़ दी। भैया, तो हम गाँव गरीब रहा तो 100 रुपया ले ली, जोड़ दे। देखो, जौने हिसाब से रुपया देबो, वही हिसाब से काम करी हैं। अब वो तीन चक्कर जोड़ा जाए, 300 में ले ले हैं, तब बस सही जली हो। अच्छा, 200 रुपया बकाया है, हम दे देबे, और कहाँ है, कहीं तरह मत जोड़े। तो वही मैं कहूँ गया है, लाइटिया जोड़े गया है, आइहे तो हम बताए देब। और आइंदा काकी जब हमरे घर में हलो, हाँ। तो खोक डकार के ओकरे बाद में गोहराए के, जब कोई कही कि घर में हलो तब हलो, डायरेक्ट ना। भैया, तू तो एक तरह बतवा था जैसे मनई नाई चिन्हत हौ। मनई चिन्हित है काकी, लेकिन अब कहे मतलब ये है कि घर में मेहरारू लड़के लेटा बैठा रहे और ऐसे हल जाती हूँ। बड़ा मेहरारू लड़के आला बना है। अरे हमरे ना ही, वैसे का मतलब है भौजाई हमरे तो ही। ठीक है, जाए। ठीक है, जाओ। तो और चला करत ही, दिमाग खराब करे रहत ही। अब अरे बताए ना दी उनसे। अरे का बताए दे हम, जब तोहरे अगवा उनके चलत है कुछ? चलत तो ना आई है, पैसा ले जाई बक्सा में धई दे, उनसे बताई ना, नहीं खर्चा खर्ची मांगा करी। तब का करे दी अब भाई, उन्हें तू बताइबे ना कि हो ना। हाँ, ना बताई। लेकिन वो जान जाइए, काहे कि उनके सथवा वाले एक जने रहे हमरे लगा। और तू प्लाटिंग बेचे हो तो वो ना जान पाई हैं? वह चीज है। अरे अबहीं सात ठो है, रुपया कमी ना रही। और ओकरे बाद जो कहा रन खरीदे के है एक बिघावा, ओकरे बगलिए एक ठो और बिकात हो, वहू खरीदे के बाद में हम सब में प्लाटिंग करवाए। ठीक है, ठीक। प्लाटिंग वाला महंगा बिकात हो। हाँ, चलो अच्छा, चाय वाय बनाई दी, पी लियो। हाँ, चाय बनाओ तो हम पीते हैं। पकौड़ियो बनाई दे। हाँ, जब तक हम नहाए भी, हाँ? ठीक, ठीक। हाँ। बक्सा में धई दी, पैसा वाले। धई दे, धई दे। बहिन। का भे काकी? एक ठो बात कही। कहा। खदेरवा घरे गयन रहा। कौनो काम रहा काकी? कामेन से गयन रहा, लेकिन वो दोनों जने तर पर लेटा रहे। दोनों जने बाबूलाल? बाबूलाल के भौजइवा। यही तो कुल कमाई कमाई के लायक ओका दिया था। तब मने तो आप तो देख के आए, हम तो रोजे देखे थे। हाँ। बाजारे जइहें तो वहाँ चपक के बैठ के तब जइहें दोनों साथ में। हाय रे बाप, अब जो जमाना नहीं रह गया बाप। यही तो अपने मर्दा के निगाह से टारे है। यही से सिउटा हवा बिहावा नहीं करत है। तो अब करबो न करी पाए है भौजाई, तब कहाँ से शादी बियाह करे? यही बतिया है। हम बताई दे। हमसे तो कहबे की हो। अब तू उनके आदमी से कह दियो। वाह लेव, मने हमरे बात पचे वाला है। उहे तो। उनसे तो हम जरूरे कहब, हमरे नाहीं बात पची जब तक कही ना दिया। बात बताइ देबो तब विश्वास करी वरी तो है ना। अब वही घूर बना वैसे हइये हैं जन बैठा रहत हैं। अब महात है भाई। और महात ही नहीं। महाई चाही वैसे ही निकलत का। कही था ना बहिनी, तार जोरवाएन रखे देरू भैया से। हाँ, तो 100 रुपयो ले ली, सब तरवा हमार काजनी कन जोरी से हिल गा, लेटिए नहीं आवत है घरा में। अरे, तो फिर से जोरवाई लियो। फिर से 300 मांगत रहे, हम 100 रुपया दिहे रहे। हाँ, तब 300 रुपया दिही हो, तब इस तो जोरी ना हाँ, बहिनी। ओहे 300 रुपया दिहे होती तो मजबूत जोर देते। मजबूत जोर दे। जाए कहीं लगवाई इनके घरे, कह दे, "भैया, हमार तार जोराओ।" वैसे खदेरो से कह के आई भी बतिया। ठीक है, और का? हाँ। बताओ, जुग जमाना नाई रह गवा है। भैया। का काकी? ई कौन मेर तू लइटिया जोरे हो, तरवे कट गवा है। तरवे कट गवा? तब बल्ब नाई जलत है, लइटिए नाई हमरे घरा में। तो देख लियो काकी, हम तार जोड़े के उ जिम्मेदारी लिहे रहेन, तहार बानर रखावे के जिम्मेदारी नाई लिहे रहेन। बानर आए होई, तार पकड़ हिलाइस होई, टूट गा, तो ओके हमार कोनो जिम्मेदारी नाई है। भैया, कस के जोरे नाई है सही से, पैसा हम दे दिहन है 100 रुपया। तब 100 रुपया दिहो काकी, देखो ईमानदारी से हम काम तहार कई दिया। अब बाकी वो बनरा आए खिलाई दिस होई, तब बानर थोड़ी रखाई पाई। अच्छा भैया, हम पैसो 200 रुपया तहार औरो दे देबे, तरवा हमार फिर से जोड़ देओ, एमर जोरे की हिले ना आपके। हाँ, तो आपकी बढ़िया से ना को टाइट कई दे पाए। हाँ। और भैया, एक बात है। का? रिसियाओ ना तो कहीं। अरे, काहे रिसियाब काकी, कहो। ठीक है, है। तार भाईवो जवान है। हाँ, हाँ। और ओके कहूँ शादी ब्याह कई दे। अब ठीक ठाक लड़की मिले कहूँ तब करी ओके शादी ब्याह। नहीं तो मेहरारू से हाथ धोए बैठबो। ई का? ई का का? तोहरे मेहरारू के और तोहरे भैवा के हमार चाल चलावा हमें ठीक नहीं लागत। आई चुप रहो काकी, दिमाग खराब किहा है, ई कौन बात होए? दिमाग खराब किहे हैं? ऐसा कुछ है ना है जौन तू बतावत हो, ठीक है? अब एक दूसरे के यहाँ मानन मोहात है, तब एकर मतलब कि गलते होई गे? हमें तो चाल चलन नाहीं ठीक लागत है भैया, हमार काम रहा समझावे के, समझाई दिहन, नहीं तो मेहरारू से हाथ धोई बैठबो। अच्छा, ठीक हम है, नहीं जानित है। ठीक है, और का समझाई दिहो, उल्टा सीधा ही समझाई दिहो तो हम मान लेबे। हे बाबूलाल। का हो भैया? जाओ दाढ़ी वाढ़ी सेट कराए आओ, अब काल तुमका चले के मेहरारू देखे। मेहरारू देखे? हाँ, मने तुमका खरती। अच्छा। हाँ। ठीक है, और का बताई? का कहत है? बिटिया देखे जाए के है? हाँ। अभी शादी न करिहैं। क्या ना करी? नहीं, न करिहैं। तुमका कौन दिक्कत है? हमें दिक्कत है। कौन दिक्कत है? कह दो हम नाई करब, तू नाही करो ना। हाँ, हम नाई करब। तो उम्र नाई चली गई है, ठीक है? के उम्र नाई चली गई? इन्हीं का है। अबहीं अपने करियर पे ध्यान दिया था, करियर इनका बन जाए, तब शादी ब्याह होई, वैसे ना तो होई। हमहू अपने करियर पर ध्यान दी थे, ठीक है? तो तुमका इतना भीड़ काहे पड़ी है? कम, बड़ा भाई होई, जिम्मेदारी है, शादी ब्याह कई दी, फिर ओकरे बाद में यहाँ हमका जिंदगी भर यही अपन बिजली विभाग में यहाँ रह के खाली तरवे जोड़ब, आओ कुछ आगे करब। तो करते हो ना, वो आपन करत है, अपने पैर पे वो खड़ा है, ठीक है? तो अपने पैर पर खड़ा है तो शादी ब्याह के लिए गाँव गढ़ी ना कह पाए कि बड़का भैया रहा तो बियाह ना करवाई सब ही। ना, रड़ुए बैठाए है। अबहीं वो और कमैया और कुछ तू जाओ दाढ़ी ना जाइए तू, ठीक है? दिमाग ना लगाओ ज्यादा। चुप रहो, नहीं मार दे, पास वही लेंगे, गिर जाबो। का भड़कत हो भैया, वो गलत थोड़ी कहा तू कुछ। बनाए के हम खवाई थे, इन्हें कान कौन दिक्कत है? तो बनाए खवावत ही तो मने ऐसे जिंदगी भर बनाए खवाइबो, इनके बिहावे ना होई। जब करे होई तब हम कह दिया, बढ़ाई दियो, हम लड़की देख के अब कह तू मालिक हो गई इनके? हाँ, मालिक हन। अरे अब घर में एक मेहरारू ही तो जान लो मालिक नहीं। इनके से होई जाई। तू परेशान ना हो, जौन कहबो तौन मान लो, नहीं बतिया भैया, कहाँ अरे मानो भैया, मानो, हम तो कुकुर हइये हन, जब खाना मिलत है बरंडा में यहाँ, हर एक चीज बरंडा में मिलत है हम्मे, घर में तोहका खाना मिले, पानी मिले, अब ना कहू हाँ कुल। और तू घर में ना हलत हो। चली जाओ, मूड ना खराब करो। तो ज्यादा ही कुल उल्टा सीधा जाओ, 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 ठीक है? जाओ इसी से। चलो उठो। नाही कह दियो, करेंगे। हाँ, नाही कह दियो, ना करब। हाँ, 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 ना। जाओ। हमहू भागा जाए से का करे बात इनके से। जब आई हैं तो कुछ ना कुछ लेके आई हैं। ए, का हो? जाई थे पावर हाउस पे यहाँ, और हमें आवे में यहाँ देर होई जाई। तो जाते हो नहीं का बतावत रोज तो हम कहा बताई थी भाई, खाना पानी हमार संती ना बनाए, हुआँ ट्रांसफार्मर लदी, और हुआँ पावर हाउस पे यहाँ हमरे बनाए के खाई लिया जाई। हाँ, ठीक है, जाओ। रोज नहीं बतावत रहे, आज बतावत है हमें। वाह रे बाबूलाल, कमन करम करत हवा? का हो गया? सार का होई, का होई का? काहे? बिल रहा, तुम ना बोलो, तुम ना बोलो, ऐसे दबाए तो मत बन ए भैया, ई का? तू सार, तू का हुआ? ई का हुआ? उठ, उठ। ई का करत हो भैया? का करी थे? मने सार हम चलता फिरता आदमी हन, और तोहरे सब ई करम करत हो, ऐसा कौनो करम नहीं करन है। दबाई दे, बस खत्म हुई जाओ, बस। छोड़ दो, है। ठीक है? छोड़ो तो। हरामखोर कहूँ के। मारो तो मने पहले पूछ लियो कि का भवा, का है। अब वही पूछ, भाई, सफाई दे, सफाई दे, सफाई दे, भाई। अरे, तुम उन्हें काहे मारत हो यार? तुहका मारी, तुहका मारी। अरे दादा हो। तुहका मारी। काहे मारत हो इतना? हाँ? मरो, तोहरे दोनों जने घरे मरो, हम चलता फिरता आदमी हन, ठीक है? जाई थे बूढ़ भराए मर जाओ। नाही, कहूँ ना जाओ, रहे। ऐसन करम तोहरे किहे होई कि हम समाज में यहाँ मुँह देखावे लायक नहीं। अरे सुन तो यार।